जरा डरता है हमका एकदम। हाँ, चाट लेता ना। चाट अरे यार, खेत। चल, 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 चल। मुंबई सही है। हाँ, मुंबई सही रहा, मुंबई वाला लवंडा हेरे के चाहत रहा तोहरे बाप के ना। कौन? इनका समाज क्या है रे, रे? समझ ले चली आए पानी। देखा, अबे कौनो वो नाय देखात बा। एक तो सरवा पियास के नाते जीव जुआत बा। एक काम कर, अब यही जरा ही धई देत है, और पहले चली देखी कर तक आऊ हैं। कहो इतना सवाचे रहे कि हे रे पानी लेके चली आए खेमटाव, कहो सरवा इतना धान लगाए जा रे, अब तक देखात ना देखा। पहले चली, अब देखी ये कर तक आऊ बाटे, ओकरे बाद तब आई, तब फिर धान लागे। और आज नहुक लियाई के आई थे ना, वहाँ हम हलवाई। सही भौजाई ना, इतनी निक लागत है, इतनी निक लागत है ना, ऐसा ना गाँव में कौनो मेहरारू ही नहीं बहन। सही में? हाँ। और तो और, हाई जौन तू कंगनवा पहिने हो ना, एकदम जान मारा था। अरे तो हमने नैहरे से लेके आए हैं ना। चश्मा कितने के ले रहे भौजाई? ज्यादा नहीं, 1000 का रहा है। 1000 का? देख, देख, वो देख। मस्त लागत भौजाई। कब भौजाई? हाँ। भैया खियाल वाल करत है? का खियाल करत है, लो तो। लागल। नाम निक लागत है ना? हाँ, निक लागत है। भगवान, अगर हमें ऐसन मेहरारू मिल जाए ना, हम रात दिन खाली ओकर आरती उतार के पूजा करी और सबके गाँव भर लड्डू सवेरे प्रसाद बांटी। हमरे एक जने को दिन भर चूल्हा में खाना बनवाइए, चार ठो बात सुनाइए। दिया ना देते? ना। अरे राम रे, ऐसन करते ना, एक आध दिन हमरे के यहाँ घूम जा। तब तो उनका बहकावे के पड़ी। अरे का बहकावे के, कतौ निकल जाए कामे धामे, तू आवा हमरे के यहाँ, रात दिन बितावा, नहीं कतौ मेहमानी के दे का एक दिन। भरपूर आनंद है भौजाई। यहाँ तो जइबे ना करते ना हो। उनके दिमाग में तो गोबर घुसरा संकट दुनिया भर रहा था। का भौजाई? हाँ। यही कहत रहे। हाँ। अगर तोहार जोड़ी जौन है, हाँ। तोहरे का एको बहिन है का तोहार? नहीं, मैं छोट है सबसे। सबसे छोट हो? हाँ। रानी पड़ोसी में? हाँ, रानी पड़ोसी में है। एक आखे हमरो बियाह वहीं करवाई देते, कम से कम आवत जात है, तोहरा नैहरे के हाल चाल मिल जावा करत, हम अपने ससुरारी पहुँचा रही और ये हमार सढ़ुआन हो जाते। बात तो सही बात है। सब जाओ घरे, मम्मी सब बतियाई, सब बताई। कहूँ जे सड़िया, ये देवारे नैहर की है। अरे, इनके कुछ हटबो करा था, हमने नैहरे स्कूल लेके आए हैं। देखा, देखा, करे सारे। अरे भैया, नमस्कार। बैठो, बैठो। तोका 20 ना सवाचे रहे, तार मेरे दुआरे जिन देखाई ये, ये, बैठे, बैठे, बैठे। अरे, का हरिये बैठी करे? हाँ? तोका कुछ समझ में ना आया, चपक के बैठी बाटू। हाँ। हम जानत रहे ना, तोर प्रशंसा कई दिए हो ना, तो चपक गई होबे। तो का बात है? ए, का कहत है भौजी, खड़ी हो, का कहत है? का बात है? वो तो तोहार भाई देवर लागत है, बैठा है, मेरे बतिया तो का है? अरे बापा, करे देवर लागत है तो चपक जात है एकदम मेहरारू मन से धुकने आए। तो कहाँ चपका रहे, हम तो बैठे रहे ना, बैठ बतियाओ। अरे भैया, खाली ऐसे, ऐसे कन्हा फंसा रहे, ऐसे। अरे, अरे। ऐसे रखे से का होता? इहे इनका समझाई थे, इनके समझाई ना गाँव वाले। शहर में कुल फैशन हो गया। हाँ। ऐसे काने पर हाथ रख रही है। देखा, ऐसे देखा, ऐसे, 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 शहर के फैशन हो गया, उसमें। हाँ, और हे, देख, का? देख, अब हम मारब ना, कनपटी सही हो जाए, जितना ओकर ते बखान करबे ना, उ समझत ना, तू का करे चाहत देखा है। भौजाई, अब एक गलत समझत है। इनका अब शहर में रहियो, तू जानत हो कुल सिस्टम। और का? वह, मतलब, शहर में का होता है ना, मिले को हाथ नहीं लेते, सीधा हक करत है ऐसे। अरे यार, ए बगल चल, ए बगल, ए बगल चल। हाँ, अब बताओ। अरे, हाँ, अब का बताई, तुमसे का ई बताई? बताओ। हाँ। चपक चपक जात बाटू, रतिया के हम 20 ना चिरौरी करे तब चपकत हो। अब एकरे लात रख बखान कइ देत बस चपक जात हो। कौने किसिम मनई है तू? हमार तो किस्मत फूट गई, तो जितना ये गाँव जितना लतखोर लड़के हैं ना, ओकर सरदार है ई। ई लड़कन छिनरपन सिखवत है। और तोहरी के ना कितना जाने के ना, ई कान डोंड कई के ना, छोड़ दिहे बा। छिनरा है। अब देखा बहुबात, अब कबहू ना आए तो उनसे मिले, बताई देता है, ऐसे बोली है बहुबात। काहे, क्यों उल्टा बोलत है? अरे बा, कवन जरूरत है तोका आवे के हमरे घर? लेकिन देखा हम का करे, खाली यार ऐसे अरे, ऐसे का हो, ई कुल तो चलत आम बात हो। का रे, तैं शहर के रहे वाली है, तोरे समझ में ना आए देहात के लड़किया का हाल। अबे ना जानत हो, ऐसे ऐसे करत करत ना काव काव कइ देइहैं, पता ही न पाउबू। ए भौजी, हम जाते हैं। हाँ, जा, जा, जा। बहुत बोलत है। नहीं, एकदम घरे चला। जा, जा, अब आजू बात देखा जिन पड़ा ना, तो अबकी जा काटब। का रे? हाँ। ई बताओ, का? ए, बैठ के नैन मटक्का करत हऊ और लाली के लिपस्टिक लगाए के ए बैठ के देह छुछेड़ा सारे में देखावत हऊ। अब तोसे ये कुल ना देख जात, का करी, विधवा की नहीं है रही हम। नहीं, ई बताओ, हाँ। गांड़ पटकत है धाने खेते में। अब कहे रहे टाइम से पानी के हेमटाव ले चली आ, 10 बेस्सा धान हम लगाए जा रहे। हाँ। अब तो लेके आए पनिया। इतना घाम बाटे, अगर हम बाहर निकल करिया ना हो जाबे। अरे बापा रे, करी। तो पानी पड़ी बे। ई बम्बई समझे हऊ? तो बम्बई ना तो और का हो? अपने घरे देखत हम एसी में रहत रहे, खाली सवेरे सवेरे निकलत रहे। देहात है, ए गोरू क हौदी पानी करे के परे, कोयर डारे के परे, धान लगावे के परे। अब तोसे अब ना, अब तोसे कुल करवाउब। तू ओकर मनई ना आयो घर में राख, तू देह छुछेड़ा सारन बटोर बटोर चपकात बाटिन, इतना प्रेम से कभो हमसे ना चपकू। तो ओका के समझावे? 1 किलो घिउ खाते तो से चला बतियावा। रात के चार अक्षर पढ़ लिए हईन, 2 साल बम्बई रह लिए हईन, तो मालूम है इनका रोबे ना मिले। चल, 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 धान लगाउबे तब सही रहे। वो ना लगाओ। काहे ना लगाउबू? ना लगाए। लगाउबू, देखत कैसे लगावत हो भाई तू। चल, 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 अवई, अवई। कहाँ लिया जात है? जात है जुहू चौपाटी घुमावे लिया चलत है तोहई। अरे जुहू चौपाटी ना, मैं जुहू चौपाटी ना है। का रे, ऐसे मेहरारू का लिया जात धान लगवावे? नाहीं, का करी चाटी? ससुर तोहई रोज एका पूजा करे के चाहे, संझा सबेरे आरती उतारे के चाहे। ये मऊ समझा करिया ये घमवा में ससुर। एक ते मिला, वो सारे ना रहा देत हन, मेहरारू को आज चपक एक मिले बतलात रहा डगरिया में, तू कहाँ फाट पे रहा कक्का? चपक का इतना कस के घाम बाटे, देखत ही तोरे देखात ना बे। जरा डरता हमका एकदम। हाँ, चाट लेता ना, चाट लेता। हम खेत देखई। नाही देखत है मार, कुल देख के धाई देत बाटा बुढ़ाई ना। ऐसन बात ना इतनी बड़ी जीभ निकारे बाटा। अच्छा जे तो हम जे। चल, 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 चल। हम ना जाब। काहे के ना जावे भगवान? इतना पढ़े लिखे हैं, मुंबई के रहे वाले हैं, यहाँ देखा था इतना गंदगी में चलिए, हम पता नहीं कहाँ से लिए गए थे। अरे तो जब मुंबई रहत रहे तब रहत रहे, अब गाँव में आई गए हैं, अब एक खेती बाड़ी कुल करे के पड़े। इतना घाम लागत, देखा था आँखी में सुरमा लगाए रहे, हमार फैल जाए चश्मा ना लगाए हो, इतना अच्छे थे। यार तेरी गया। कुल घाम लागत हमरे। बनी है हीरोइन। अब ये मैनिक्योर करवाई क्या है, बताओ ता? हाँ, करियो जात हाथ। इही कमइये से मौज करत बाटू। अब चला मनई के न्याय धान लगावा, तोहरी के न्याय बहुत पढ़े लिखे बाटे। चल, चल, चल। मुंबई सही रहा। हाँ, मुंबई सही रहा, मुंबई वाला लवंडा हेरे के चाहत रहा तोहरे बाप के ना। कौन? चल अउबे। ये मम्मी। चल, हल, हल। ये माँ, हल हम। ए, जवान संडिले उंडिले पहिरे हउ, जूती उती ने का कुल निकार के धाई दे, आवा हला लगावा चला धान। हलबे में। अवई, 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 अवई। ऊपर आज बोले, सुना, हमरे लगावे ना आवत, तू लगा के बतावा, दिखाई दे तब हम लगाए। रे बप्पा, कितना नौटंकी, कितना बहाना, त कबहूँ धान उन ना लगाए है? बम्बई से लगी धान लागत है। बम्बई से, अच्छा, हम लगावत है, देख कैसे लगाया जात है। देखत रह, ध्यान से देखत रह, कैसे हम लगावत बाटी। हाँ, ठीक है। देख, ऐसे धान निकरबे ना, हाँ। हे, ऐसे गोद जाए। भाई, का रहले है ना, इनकर मिजाज है ना आदमी। का देखत हो? अरे, वो रील्स देखत रहे ना, वीडियो बना रहे हैं। ई सरवा बैल है, तोहे लिया के घमवा में धान लगवाए, बैठियो करिए हो जाबो। पतोहू बहुत तगड़ी तू बाटू, भगवान कसम। है ना? और का? देखत है रे। हाँ, देखत है, देखत है। देखा, देखा, ककवा सारे का बा, एक दाव भगाए सार, फिर आइ देखा चपका बात। अरे, ए ककवा, पुरनिया हम बहुत इज्जत करत बाटी, ए हट जा, हट जा, जा तू अपने खेते में। का करे ही आए यहाँ? अरे खेत देखे। खेत है तोहार खेत बा, जहाँ तोहार खेत बा, जाके देखा। अरे, एक काम कर। का? अब तई चल, उठ, उठ, उठ। अब तई चल घरे, घरे चल, तई कतौ न रहाई देबे, दे छुछेड़ा सारे टहरत बाटेन। हम तो ना उतरे, तो लिए क्या है? ना, चल, चल, अब दूसरी बेला आउ धान लगावे।